ले भला, घर से भाग के आइन है, इतना दिन निकल आयल, अस खर्राटा मार के सोवत हन, जैसे लागत है कई बरिस के सुतली ना हइन। बतावा ले, ऐसे सोवत हइन आई के, मटसऊ नहीं के। इहे मन कहत है खटिया पकड़ के उलट देउँ, भुइयाँ गिर जाए। अब ले, रतिया भर नाकी बजाए बजाए के खोंखी खोंखी सुतल, एकदम सुतहु के नरक मचाए देहल। रे भैंसिया, ई नाई कहत है बढ़िया से सुती, भगाए के लाए है, एकदम हमार जिंदगी जहन्नम बनाए के धई देली है। इन्हें चर एड़ा मार के इनके नैहरे भगाई देबे, एक आध महीना झेल लेई खाली। बतावा ले, ई भैंसिया ऐसा हा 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 ही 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 कह के सोवत है, नाकी बजाए बजाए के, जैसे लागत है कि भूत पकड़ी लेल है। इहे मन कहत है इन्हें चर एड़ा लगाओ, इनका भूतवा कुल शांत हुई जाए। मटकी भैंसिया, अबहिन तक ओलरली रहबी रे? उठ, सुबेर होई गए। अब्बे केहू आई जाई, पकड़ के तोहार झोटिया ना उखाड़ उखाड़ के पटक नाई। जवन सुतल हऊ, जैसे लागत है अपने दादा के रियासत में आके सुतल हऊ। बोल्या है छिम्मी काटी माई, घर से तो जब भगावत रहा, तो बोल्या है कि हमरा साथे भाग चल, तोका लियाई के चल चलबे सहरे, जवन कहबी तवन खियाइब पहिराइब। आ इहाँ आई के हमके मोटकी भैंसिया गदहिया बनावत है। रुकल रहा छिम्मी काटियो, आ तोहार ना जवन ढेर चालाकी रहे, तोहरे कुल मुँह में डाल देबे। हमहू मोटका के बिटिया नाई, बताई देत है, हाँ नाही तो। बहुत जोर के भूख लागल है, जाए के हमरे ताई समोसा, चाह, गरमा गरम बर्गर, पिज्जा लेके आओ, जो। ओ देखिला, अब्बई से इतना बड़ा शासन हमरे ऊपर चलावत हऊ, जैसे लागत है कि तोहार भतार हई। हमके नाई जानत हऊ, चुपचाप यहीं बैठी रहा, नहीं तो मार मार के मुँह लाल कई देबे, टमाटर नियन, हाँ नहीं तो। एकदम चुप। अब एकदम अगर होटी कइलू ना, त ई लगबो लतियावे अड़न मुकमा ना, तोहार अब कुल नखरा बहिरा आई। कुछ नहीं जानत है, हमका बहुत जोर के भूख लाग है, हमरा ताई जाई के कुछ खाए पिए वाला ले आओ, तुम खाओ चाहे भाड़ में जाओ, हम ई नहीं जानत है, हम बताई देत है, हमका का करे लियाई के आयो है, भूखन पियासन मारे खातिर। एक बात कान खोल के सुन ल्यो, हम जात है, दूर दूर तक तो यहाँ पानी दिखाइए नहीं देत है, पता न कान कहाँ से तोहका लाई के समोसा, पिज्जा, बर्गर खियाई, मुँह फुलाए के खड़ी होई गए हऊ, हम ही खाई ले तू ना। बोलत है, यहाँ पानी नाई पिए के मिली तो कुछ खाऊ के नाई मिली। कहाँ हमका लियाए के बन में आई गए? एठे मड़ई है, दू ठे खटिया है, न कौनो यहाँ मरद है, न कौनो मेहरारू है, दूर दूर तक गाँव नाई दिखात है। ऐसन की ना होए कहीं हमका आके कौनो जानवर खाई जाए। ऊपर से बोलत है, "यहीं रहो, हम जात है, कुछ खाए पिए के व्यवस्था करित है।" देखो बाबू, हमको भी तुम्हारे साथ चलना है, हम बताई देत है, हाँ नहीं तो। तू यहीं रहो, हम जात है लइके कुछ खाए पिए वाला सामान आवत है, तोका हमरे साथे नाई चले के जरूरत है। कौनो तोका हमरे साथे देख लेई तो बहुते बड़ा बवाल होई जाई। आप यहीं बैठी रहू, यहाँ से हिलियो ना, बताई देत है। अरे दैया रे दैया, यहाँ का बोलत है? अरे मोरे बप्पा रे बप्पा, हमका पता न कान कहाँ दहिजरा के नाती छोड़ के चला गवा, अब हम कहाँ जाई? अरे मोरे दैया रे दैया, मोरे दैया रे दैया, ई तो भेड़िया है, अब तो ई हमका खाए नाई। अरे मोरे दैया रे दैया, बचाओ, बचाओ। आहा! मम्मी, पापा, आहा! अरे मोरे दैया रे दैया, एक ठे आगे, एक ठे पीछे, अब हम कौनी ओर भाग के जाई? अरे मोरे दैया रे दैया। यह सुनसान जंगल में कवन लड़की के रोले के आवाज कैसन आवत है? यह तो केहू नाई रहत रहा है, एकदम निर्जन है, सुनसान बन है। तनी देखी तो कैसन चीख है, चिल्लावे के आवाज आवत है। अरे मोरे दैया रे दैया, ई तो भेड़िया खाए ना आवत लड़किया के। अरे मोरे ददई रे ददई। हट, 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 हट। अरे बाप रे बप्पा, ई तो बिटियवा खाए न उले। अरे यह का करत है आई के ई? ददई रे ददई, ई तो मर जाई। अरे मोरे दैया रे दैया, केहू बाय हो? अरे बचावा, यह भेड़िया खाए ना आवत है बिटियवा के। अरे मोरे ददई रे ददई, एके तो भेड़िया काट खाए नउले, अब घरे अकेले जाब तब तो हमार बुकैया हो जाई। कहीं मरी वरी गई तो 1.5 लाख के, 2 लाख के चक्कर में हमें करोड़न रुपया लगावे पड़ जाई। अरे मोरे ददई रे ददई, हट, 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 हट। अरे मोरे ददई रे ददई, ई तो खाई नउले। अरे मोरे मैया रे मैया। अरे मोरे दैया रे दैया, ई तो बेचारी लड़किया के भेड़ियवा काट ढारेस, मछनिन की नाही बेचारी छटपटाती है। एका लई जाओ जल्दी से, कहीं हॉस्पिटल में एडमिट करो भैया, जल्दी करो। ए भइया, अब मत देर करो, बिटियवा के जल्दी से उठाई लेव भइया। ए छटपटात है मछलिन की नाहीं। अरे भइया, जल्दी करो, कहाँ से आयो है? इहाँ का करत रहे हो भइया? दादी अम्मा, का बताई अब हम, हमसे बहुतै बड़ी भूल होइ गई। एका छोड़ के हम केला खाए खातिर चले गए रहे आने। बहुत जोर के भूखान रही बेचारी, कहत रही सथवा जाए के, हमहीं नाई लियाई गए। हम्मै का पता रहा कि एके भेड़िया आई खाए चबाए नाई। अरे मोरे ददई, बेचारी इम कहीं मरि न जाए। भइया, केरा भाड़ में जाए, पहिले बिटिया के लइ जाके हॉस्पिटल में एडमिट कराओ जल्दी से, छटपटाती है। बाऊ, संभार के लइ जाओ, बेचारी के बहुतै काटि ढारे है, बहुतै दर्द होती होई बेचारी के। देखत तो हयो, मछरी नियन छटपटाती है। अरे मोरे ददई, पता न का जनी कहाँ से आ गया खूंटा लवना, एके भगवती माई लइ जाए, बिटिया के काटि ढारेस। दादी, पता न का जनी कहाँ से सरवा आई गयस। दसो पाँच मिनट यहाँ से हमके नाही गए भवा, काटि ढारेस आई के। उ तो कहा टाइम पे आई गए, नाही त बेचारी के ओझड़िया ओझड़िया निकाल ढारे होत काटि काटि के। बस इहे जान लेव कि गनीमत भय हमरे सभे टाइम पे पहुँच आए। दादो आई गएन, जानी लेव बच गए बेचारी की जान। देखो बच्चा, घबराए कौनो बात नहीं है। अब तुम बिटिया को घर लइ जा सकत हो। ठीक है चच्चा, बताओ कितना पैसा हुआ? देखो बाबू, हम बहुत ज्यादा नाई मांगत है, बस 50,000 रुपया दइ दियो, काहे से यहाँ 10 दिन से एडमिट किए हो बिटिया के। हम पूरी तरह से देखभाल किहन बिटिया का, एकदम ठीक हो गई पहली जैसन। तो एक काम करो, 50,000 रुपया दइ दियो। वैसे तो 60-70 हजार रुपया बनत रहा, लेकिन बेटवा 50,000 दइ दियो। हम सबकी मुसीबत समझत है बच्चा। दादाजी, हम काव बताई, हमरा पास तो इतना पैसा नाही है। एक काम करो, 30,000 रुपया लइ लेव, 20 बाद में लइ लिहो चच्चा, काहे से अबहिन हम यह शहर में नया नया आए हैं। अबहिन कहीं काम धाम नाई मिला चच्चा, यही हम सोचत है अब एका लइ जाई के ठीक ठाक से इलाज होइ जाए और ई ठीक आई जाए बस, और हमका कुछ नाई चाही। पैसा तो चाचा हम लाई के कुल दई देबै। देखो, हम बेचारे केतना भला बुरा बोलत रहे, हमरा खातिन 50,000 रुपया देई लाई के। बताओ भला, हमहू बहुते बुरा सोचत रहे बेचारे के बारे में। देखो, तोरे जनवा से बढ़ के हमरे लिए पैसा नाई है। 50,000 का अगर 1 लाख रुपया लाग हो, तब 1 लाख रुपया लाई के हम कमाई के तोरा इलाज कराए होई। अब एक काम करो, चलो घर चल चले। नहीं बाबू, घर तो हम नाई जाई। जनते हयो, माई हमका इतने दुलार प्यार से पाले रहीस, हमका कौनो घर का टहल नाई बजावे देत रही, लाई के बिस्तरवई पे खाना पानी देत रही। अब बताओ, हम कौन मुँह लइके जाबे उहाँ? हमरी मम्मी हमरा ऊपर बहुते नाराज होई बाबू, हम तो ना जाइब, ना जाइब हम। देखो, ज्यादा मत दिमाग चलाओ, बोल दिहो कि हमरा पेपर रहा, हम चली गए रहे, बताए नाई, तू घरा नाई रहू। बहुत ज्यादा टेंशन लेवे के जरूरत नाई है, हम बताई देत है। लेव डॉक्टर दादा, लेव पूरे 50,000 रुपया। सोचत रहे 30,000 दई देई, 20,000 में खर्चा बर्चा होइ जाई, लेकिन लेव, काहे से हम लोग अब शहर में नाई रहबे, घर चल जात है। अच्छा बच्चा जाओ, हमरा आशीर्वाद तुम दोनों के साथ है। हाँ, आगे से ध्यान रख्यो, काहे से कि इतनी समय बहुते भेड़िया उबियान है। जहाँ सुनो तहाँ बस भेड़िए काट लिहेस है, भेड़िए। जहाँ सुनो तहाँ इहे एक्कै बात सुने में आवत है। कितनी भेड़िया होइ गए हैं, कौनो पता नाई बाबू। हम तो इहे कहबै, आपन आपन जान बचाई के बढ़िया से रहो, जहाँ भी रहो। देखो, हम धीरे धीरे चलत हैं दबे पाँव, तुम भी हमरे पीछे धीरे धीरे आओ। अभिन तक सब सोवत हैं, आराम से घर में जाए के छुप जाओ। अगर कोई बुलावे तब बाहर निकल के अइहो। अगर ई कोई पूछे तुम कहाँ थी 10 दिन से, ई बोल देना कि हमरा पेपर रहा है, तुम लोग घर में ना थे, इसलिए हम बताए नाही, बस इनका लियाइ के हम चले गए। और कुछ ना बताइयो कि हमका भेड़िया उड़िया काटेस रहेस, नाही तो ई जान लो बहुते फजीहत करिहैं तोहरी अम्मा। हम बताई देत हैं, हमार का है, हम तो भाग जइबे अपने घर। आराम से, ई नाई कि केहू देख ले, केहू देखे ओसे पहिले घर के अंदर घुस जाओ जाए के, ठीक है? अरे दैया रे दैया, महारानी, कहाँ चोरी चोरी छुपके छुपके घर में जाती हऊ? आई गयू गुल खिलाई के। बड़की जिज्जी, हई देख ले अपने दुलारी प्यारी राजकुमारी के, घर छोड़ के भागी रहीन, आई गईन है गुरछर्रा उड़ाई के। भतार काटियो, अब का लेबे आई गयू, नकिया त हमार कटाई दिहू, एकदम हमार त जियब दुश्वार कई दिहू। तोहरे खा हम कवन कमी कइले रहली है, भतार काटियो? एकदम से हमार मारियो गाय में जाब दुश्वार कई दीहू। मम्मी, हमसे गलती होई गई मम्मी, बहुत बड़ी गलती होई गई। अब नाई जाबे कहीं मम्मी, अब नाई जाबे। गयू भतार काटियो, एकदम नाक कटाई के गाय भर में धई दिहू, काव लेबे आई गयू, आय? अब इहे दूनो जन के सजा है बड़की, लाठी लइके दूनो जन है तोड़ झार, इतना मार, इतना मार, ई दूनो जने का कि गाय में का कौनो लड़का लड़की नाय भागे, एक्के सजा है दूनो जन के। अरे दैया रे दैया, हे देखि ल्या, दसौ दिन नाई भागे भवा रहा, तब तक ले फिर आई गईन। का करे भागी रहू, सपरत तो नाई कहीं है। जब घर में एक्को टहलिया नाई तोड़े रहू, त कहाँ ठेकान लागी, केहू बनाई के तुम्हें खवाई? हमार बिटिया होतू त इही लागे बाल के फेंक देइत, बताई देत हई, हाँ नाही तो। बोल भतार काटी, बोल, कहाँ रहली है जाए के 10 दिन से? आय, कहाँ रहली? करे दहिजरक नाती, तहू बोल, आज दूनो जन्हा काट के बाल के बहाई देबे। नी नहीं के पूरे गांव में मरलू, हमार नाक कटाई के धर देहलू। तुहे इतना है दुलार प्यार से पलली, खाए पिए में, पहिरावा ओढ़ावे में कौनो कमी नाई कैली। उतना है दादक माई मरलू, हमार नाक कटाई के धर देहलू। ए भतार काटिउ ल्या, बहुते ज्यादा सनपाति गए हऊ ना, हमरे ना बोलले के बहुते फायदा उठावत हऊ। ल्या, देखा कैसे भाग बिगड़ जाला, कहीं ना ठेकान लागी तोहार भतार काटिउ। ए भतार काटी, यही खातिर सनपातल रहली है, ब्यूटी पार्लर जाती रहली तबो तोके नाई मना करत रहली। ले अब तो ब्यूटी पार्लर जाए, जवन 10-10 हजार के मेकअप करवावे ली जाए के, अब लिहे, अब इसे सुअरियन मती, छछुनरियन मती गन्हाबी तब तोरे समझ में आई। ने अपने बार झारे कहा न बान्हे कहा, रहाई नी लोलियनियन मती। अब तू जाया कहीं, तब बतावत हई। जौन मांगैलू माई हमें 10,000 दे दे, 20,000, अब लिहा भतार काटिउ। तोरा बहुत भागे के मन रहा ना, आज के बाद केहू के बहिन बिटिया के ऊपर आँख उठाई के देख, तोर आँख वाँख फोड़ देब। ले लौड़क पूते। अब बड़की जिज्जी घर से भागी रहिन, कहीं ऊंच नीच होई जातिन, त औरो कहीं मुंह देखावे लायक नाई रह जाइत हमरे सभे। दसई दिन में जान जा, पतन का जनी का जान के लौट आइन। हमार बिटिया होतिन त एही लागे काट के मुड़िया बहाई देइत, ले जाए कोई नदिया में फेंकी आइत, परवाह कई देइत एही लागे। तार काटिउ लोगन, तोहन लोगन त औरू एक से एक बिसैलिए बोलती हऊ, हरदम बिसैलिए बोलैलू। अरे तोहार बिटियवा नाई भागी रही भतार काटिउ, का केहू नाई जानत है? तोहार बिटियवा त एक महीना रह के आई रही। बूढ़ा, बहुत ज्यादा जिन बोला, हमरी बिटियवा भागी नाई रही, अपने मौसी किहाँ गई रही, बताई देत हैं। इहे नाई त का करिहैं, जेठ बड़ी बिटिया जवान इतनी बड़ी होई गई, हमरहो बिटिया वाला बड़ी, बियाह नाई करिहैं त भगबे करी, नहीं तो पढ़ावत हीन बड़की जिज्जी, न लिखावत हई, न ब्यूटी पार्लर सिखाई, न घर के कौनो टहल करे देतिन, अपने बनाई के खवावत हई, ऐसे त अपने मन बड़ बिटिया होइनी अपने मन के। तई ज्यादा ताना मत मारो ललकी दखिनाही, हम बताई देत हई, तोहरे बिटियवा बड़की सपूत नाई है, हमहू पकड़े रहे दू दू दाई, बड़ी आइ गए हो, तोहरे दूनो जन के बिटियवा शरीफ है, जाए जाए के महीना दू दू महीना अपने बॉयफ्रेंड के साथे भागी भागी रहिन, ई सोचा ना कि केहू नाई जानत है, जानत है, बताई देत है भतार काटिउ लोगन, हमार बिटियवा आज नहीं भागल होई, का सुनौ तो भतार काटिउ। बड़की जिज्जी, रहई देव मारे के, बिट्टी मर जइहें, कुछ होई जाई, तू ही फंसबू बड़की जिज्जी, पुलिसिया आई पकड़ ले जाई, तोहरे साथे साथे हमनहो के डोरियाई के ले जाई। बड़की जिज्जी, अब रहई देव, मत मारो, बिटिया तो अपन गलती मान लिहिन, अब ऐसन नाई करिहें, मत मारो बड़की जिज्जी। बड़की जिज्जी, दखिनाही जिज्जी सही बोलत है, अब मत मारो, जाए देव, बिटिया से गलती होई गई। तार काटिउ लोगन ताना मारत यहू खड़ी होए होए, ऊपर से आए हऊ सफाई देबे। तोहरहू लोगन जवन ढेर उबियान हऊ ना, भगवान तोहरहू लोगन के बिटियवई देल हन। भागल त रहनी है, हम जान के रह गईली घरा में, केहू से नाई कहली। आज बड़की बिटियवा वाली होई गईली हो भतार काटिउ लोगन। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें, लाइक करें और हाँ दोस्तों, बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलें। हाँ दोस्तों, हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो को देखने के लिए आप सभी प्रिय दर्शकों को दिल से धन्यवाद।